सबका का बाय? अपने सबके किहाँ नेवता थोड़ो आए बाय। अरे ललका, हम तो कहत रहेनी, एतना भीड़ भाड़ मा नेवता मा केहू पता चलत है कि केकर नेवता आए बा, केकर नाई आए बा। अरे हम तो कहत रहेन, चलो सज धज के तैयार होई के मेकअप वेकअप कई के चलो खाए आवा जाए नेवतवा। ललका, जब हमरे सब बजरिया जावा जात है, जौन ही गौवा परत है रहिया महिया ई ना, वही बफर सिस्टम व्यवस्था बा। मिश्राइन के लड़िकवा से पूछे रहेन, एकदम जबरदस्त व्यवस्था है हुआँ बफर सिस्टम का। अरे बहिनी, तुहू जैसी बाटिउ दादा, बिना नेवता के नेवता जावा जाए खाए, कहूँ घरा वाले पकड़ी लेहैं तो अच्छे खूब मरिहैं अपने सबका बहिनी। आई जाओ ललका, तू झूठा डरात हू, केहू ना पूछे ना पछोरे। कल्ले से खाए के और संझे से निकरि आवा जाए, केहू के पता ही न चले कि आए रहा कि नाई आए रहा खाए। बहुत जबरदस्त व्यवस्था है ललका हुआँ। आई फुरे दखिनाही फुरे, और का? मिश्राइन के लड़िकवा कहत रहा ई, अरे खाना मा काव काव है? पूड़ी है, पनीर है, पुलाव है, तीन चार मेर का सब्जी है, काजू पनीर है, और मीठा मा काव काव है? छियना है, रसगुल्ला है, सोन पापड़ी है, कलाकंद है, एतना मस्त मस्त मिठाई है कि का बताई, हमरे मुँह में तो पानी आए गरा, जुटते बतौते रहा तब्बे। आई फुरे दखिनाही, कहाँ से तू एतना खबर रखे है एकर कुल के? मिश्राइन के लड़िकवा हमें बतावत रहा कि बहुत तगड़ा व्यवस्था है बफर सिस्टम के। अरे बहिनी, तब तो चला जाए का? हाँ चलो ललका, नीक काम मा देरी नाई करे चाही तनिको। लेकिन दखिनाही, बड़की जिज्जी जान जइहें तो बहुत बोलिहें रे। तो हाँ, बड़की जिज्जी का लइके चलो। बड़की जिज्जी पूछिहें कि कहाँ, तो कहि देउ हमरे सहेली के बहिन के बियाह बाटे, और चुलिया नेवार सबके नेवता मिला बाय, चलो तुहू चलो खाए। हाँ हाँ चलो, बहुत बढ़िया दिमाग लगाए हो, माने परे भाई, तू हमरे निहाय दिमाग पाए है। सही कहिउ ललका। बिन न्योता का कुछ भी अच्छा नहीं लगता, बिन पूड़ी सब्जी पनीर का अच्छा नहीं लगता। का भा बड़की जिज्जी, लागत है कि कहूँ नेवता खवासी है यू। का बताई दखिना, 4 दिन होई गए यह साग भात खात खात हमार जीव कचाई गए। 4 दिन होई गए यह साग भात खात खात हमार जीव कचाई गए। कहूँ से एको नेवता मिला नहीं। एतना बड़ा गाँव है, पूरे गाँव मा कथा, बियाह, रामायण कुल चीज परत है, सबका सब नेवता दियत है, लेकिन मोटका देवी का केउ नहीं नेवता दियत। बड़की जिज्जी चिंता ना करो, नेवता का जुगाड़ होई गे बा। फुरे हो दखिनहा, नेवता कहूँ से मिला है का? हाँ बड़की जिज्जी, ललका के सखी के बहिन के बियाह बाटई, तो वही नेवतवा मिला है घरा भरे के चुल्हिया निवार। फुरे रे ललकी, तो सुबेरवा हमें बताए होतिउ, तो चहिया ओहिया ना पीत, चली तो अपन वही बढ़िया ढेर के दबाई खाइत। सही है बतिया तो कही तो, यही के मारा तोहे केउ नेवतवा नाई दियत। जे नेवतवा दे दियत है, जात हो तेकर इज्जतिये ले लेत हो, 10 मनई संती खात हो। अरे चलो बड़की जिज्जी, चहिया पीलू तो का से पीलू, बफर सिस्टम है, चलो खाओ बढ़िया दबाई के। अरे वाह, बफर सिस्टम है, कौन कौन आइटम बनत है ललका? हाँ हाँ, कौनो यस तस बफर सिस्टम नाई है, बढ़िया वाला एकदम जबरदस्त व्यवस्था है बफर सिस्टम का। 36 भोग बनत है हुआँ, चलो बढ़िया खाओ जाए दबाई के। हाँ हाँ ललकी दखिनाही, चल जल्दी से निकर, तब देर काहे लगाए है? हाँ हाँ चलो बड़की जिज्जी, चलो जल्दी। अरे मोटका दुलहिन, कहूँ नेवता खाए जात हिउ का? तनका हमहू के लिहे चलतिउ। बूढ़ा टूढ़ा तहार हम ठेका लेहे हई का नेवता खवावे का? तुहे कहूँ नेवता नाई मिला है? अरे मोटका दुलहिन, हमहू के लिहे चलतिउ, खवाए लेतिउ नेवतवा अपने सथवा। हमें कहूँ नेवता उता नाई मिला बा दुलहिन। बूढ़ा टूढ़ा, खाली हमरे घरा भरे के नेवता मिला बा, पूरे गौवा भरे के नाई मिला बाटे। बूढ़ा टूढ़ा, खाली हमरे घरा भरे के नेवता मिला बा, पूरा गौवा भरे के नेवता नाई मिला बा। अरे ऐसे ना कहा मोटका दुलहिन, बूढ़ पुरनिया मनई हन, गरीब मनई हन, ले चलो हमहू खवाए लाओ नेवतवा। अरे ऐसे ना कहा बूढ़ा, ठीक है ठीक है, चलो तुहू का खवाए लाई नेवतवा। जब ऐसे बात है तो चलो चला जाए, सब खाए आवा जाए नेवता अब। अरे वाह, व्यवस्था तो बहुत टाइट है। लागत है चमेली तोहार सखी बहुत अमीर बाटी। हाँ, अमीर तो हइये हैं। अरे ओकरे बाबू तीन तीन चार चार ठो भट्ठा चलावत हैं। हाँ, तब्बे तो मारी रुपया रुपया खर्च केहे है, देखो कुल देखात है। ई व्यवस्थवे करावे में यहाँ केतना रुपया लागे हुए। ए चलतू अंदरवा खावा जात खनवा, हियाँ व्यवस्था व्यवस्था देखतू बाद मा। अरे दखिनहा, तू तो और है, लागत है कि तुहे 4 महीना से अन्न पानी से भेंटे नाई भय बा। चलो चलो बड़की जिज्जी, अब देरी ना करो, नौटंकी ना करो बड़की जिज्जी। हाँ हाँ, चलो बड़का दुलहिन अंदरवा, यहाँ व्यवस्थावा देखे से नाई पेट भरे वाला है। ठीक है, हाँ चलो चलो, चला जाए अंदरवा। अरे वाह, पूरी सब्जी तो बहुत ही नीक लागत बा। नम नम नम। अरे वाह, क्या पूरी है, नरम नरम गरम गरम, खाए मा तो मजा आइगा आज। बूढ़ा टूढ़ा संभार के खाइउ। मोटका दुलहिन, हमार ना देखा, आपन देखा। हमार लीवर बहुत मजबूत बा। पहिले तो हम पनीरिया पनीरिया खाब, बाद में पूरी उड़ी खाब। जा तोरे बूढ़ी के जय हुए, जान परत बा मार हाही है, कहूँ जिंदगी में देखे नाहीं पूरी सब्जी पनीर। ई कौन मेर खात हो दखिनहा? भैंसियन की नाईं चभर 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 चभर। तनिका ठीक से खाओ, चार मनई के बीचे नेवता खाए आए है। तनिका आराम से खाओ दखिनहा, मार चभर चभर खाए जाती है यू। जान परत बा कि मोटर फिट बा इनके मुँहा महिया। हमही नाही, तुहू तनिका जल्दी जल्दी खाओ, जल्दी से खाई के निकरे क बा हियाँ, ठेकान नाहीं लेक बा। आहा, बहुत बढ़िया पनीरिया के सब्जिया महकत बा। लागत बा भाई कि बहुत मस्त बना है। अरे हे देखो, कहाँ के कुल दलिदरिन आई के फाट परी कि सोझे सोझे पुड़िया कुल सटासट मारे जात ही दादा। चली पूछी तो, कहाँ के हुआ ये सब आए फाट परी? कहूँ बिन बोलाए मेहमान तो नाहीं आई गई? हे मोटी औरत, तनी सुनो तो। हे ललका, अरे भागो जल्दी से, भागो हियाँ से। हाँ चल भाग, जल्दी से भाग। का हो दुलहिन, काहे सुख से खाए नाहीं देत हू, टोकत हू? हम टोकत हई बूढ़ा? तै कौन होस रे भतार काटी? खाए के टाइम पर डिस्टर्ब कइ दिहू, सुख से खाए नाहीं देत हू। हे देखो, हे देखो, ई मोटकी भैंसिया हमें अकड़ देखावत है। हम तो बाद में, पहिले तू बताओ, तू के हुओ? हमें नाहीं जनती तू? हमार नाव है मोटका देवी, मोटका देवी। मोटका देवी हो चाहे छोटका देवी हो, पहिले तू ई बताओ, नेवता पाए हो कि वैसे आए हो? तहार हिम्मत कैसे भय हमें ई कहे कहिया? बिना नेवता के हम खाए आए है? नेवता मिला है तो लाओ देखाओ, नेवता देखाओ। तुहे हमरे बात के विश्वास नाहीं है? अरे दुलहिनिया के सदिया है जौने ई, वो हमरे देवरनिया के सखी के बहिन हुए। देखाओ तो नेवता इन्हें, देखाओ तो ललका, चुल्हिया नेवार घर भरे के नेवता मिला है। तो वहरिया केसे पुछवावत हो? वहरिया तो केउ हइये नाहीं बा। ललका, दखिनहा, अरे, कहाँ गयू तोरे सब जनी हमें सबका छोड़ के दादा? भतार काटो लोग, बिना नेवता के नेवता आई है, बढ़िया बैठ के गाँठै। कहत ही दुलहिनिया का सखी का बहिन हुआ हमार देवरनिया। रुको बताइत है तहार अब्बे। भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहिनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।